जब से लायो मोर गवनवा, बूढ़ा तनवा मारै ना। हो जब से लायो मोर गवनवा, बूढ़ा तनवा मारै ना। हो जब से लायो मोर गवनवा, बूढ़ा तनवा मारै ना। तनवा मारै ना, हो बूढ़ा तनवा मारै ना। जब से लायो मोर गवनवा, बूढ़ा तनवा मारै ना। हम करी घर के चूल्हा बर्तन, नंद से करावै कीर्तन। हम करी घर के चूल्हा बर्तन, नंद से करावै कीर्तन। अपना बैठ के कूचै पनवा, बूढ़ा तनवा मारै ना। अपना बैठ के कूचै पनवा, बूढ़ा तनवा मारै ना। जब से लायो मोर गवनवा, बूढ़ा तनवा मारै ना। अरे बड़की जीजी, तू यहाँ बाटिउ, आ तुहाँ पूरा हेरी था गाँव भर में। अरे का बरे छोटकी, का हेरत है? ये देख, भैंस चरावे लाए रहन, चौवा चांगड़ एक थौरी रहे, घबराए लागत ही। पा, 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 पा किहे रहन। काहे ले जाई तनी घुमाए टहराए ले, से हमरा जियरान होइ जाई। का भए? का चौकी है, का होइ गए? का बुलावे आए रहे? अरे बड़की जीजी, जानत है इतना मुश्किल पे तो फोटो में पसंद करे रहिन गुठला बहिनी का, तो वो देखवारी आए हैं। चलो, लड़कवा आए है देखे। हाँ, हाली से चलो घर, वही नाते हम आए रहन बोलावे। हाँ। अरे छोटकी, तो का भाई? अरे तोरे सब तो हइये है, ओकर महतरिया तो रहबे करी। हाँ? अबे हम औते देर सबेर। चलो तौदी का अपन देखौती सुनौती का करे के रहा। अरे नाई जीजी, तू बड़ी बड़कवा है, अच्छा नाई लागत है, घरे बड़ी बड़कवा के रहबे ना करे, और ऐसे लड़की देखवारी होइ जाए। चलो, चलो हाली से अपन देख सुन उठे, अपन तुहू पसंद कइले, हमरो सब पसंद कइले, लड़की लड़का एक दूसरे का पसंद कइले। हाँ, चलो जीजी, ले चलो भैंसन का हाकत हाकत जल्दी से। हाँ, वैसे इतना लेट होइ गया है, सोचत ही कि इनके लोग का करत हैं। अच्छा चल जल्दी जल्दी, सही कहत है, हमहू पागल है, जब जानत रहेन तो का करे भैंसी वैसिन के ले आएन हम घुमावे टहरावे। हाँ, बेचारी गुठला बहिनी के हाली से लड़के वाले पसंद करिए, उन्हें अपने जाए घरे दुआरे। केतना रोज से बतरासी रहेन बेचारी, उनके भतारे नहीं कौनो पसंद करत रहिन, भाग भाग जात रहिन। बस भगवान से अब इहे मनावे के कि आज गुठला बहिनी पसंद होइ जाए, कैसा वहाँ अपन मनहू आवे जाए लागे, मर्द वाली होइ जाए, ससुराल वाली होइ जाए। चला, चला छोटका हाली से चला। हाँ जीजी, आओ जल्दी से। पिया जाए आप लोग पनिया, आप लोग तो कुछ खाते पीते नाहीं, वैसे कुछ धरा बात है, पिया जाए ना। अरे अब केतना खाई पी, सुबह तो खाते पीते है, जियरा कचाई जाता खात खात मीठे मीठे, इसे नाई जियरा कहत है। बिटिया अपन देखाई दे तू, हमरो सब छुट्टी पावा जा देख सुन के अपन पसंद हुआ लड़की लड़का के तो ठीक है, अपन होइ जाता आगे कुछ कार्यक्रम। बस समधी, दीदी लइका आउते हैं। सोचा, जब लड़की के महतारी इतनी सुंदर है, इतनी गजब के है, एकदम टाइट माल लागत ही, तो बिटिया कैसन हुई? जबरदस्त हुई। हमें तो कहित है कि एक नजर में पसंद होइ जाई। कैसे जब उनके महतरिया हमें पसंद होइ गई एक नजर में, तो बिटिया नहीं पसंद हुई? मैं तो बहुत मजेदार रिश्ता जुटता है। हाँ, एकदम सुंदर मेहरारू पाई, सुंदर। गौवा मोहल्ला जहरो में ऐसन कहूँ सुंदर मेहरारू हुई नहीं, जैसा हम पाई। दीदी, ए दीदी, जल्दी लेके आओ बहिनी का। ए लोग अकतात हईन, आओ जल्दी। आ देखो लेके आवत हईन। आवत हईन। लाओ दादा, हम अखिया मूंद लेई कि जैसे पलकिया खोली तैसे हम चट्ट से खोली, पट्ट से पसंद होइ जाए। आँखिया बंद कर लीता है। या बहिनी, झुकाई लियो मुड़वा, झुकाई लियो। आ नहीं कहिए देखो, टक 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 ताकत ही बिटियावा, झुकाई लियो। आओ बच्ची आओ। अरे दामाद बाबू, अखिया खोला, आ गई हमार बिटियावा। का हो भैया, पसंद ना आई हमार बिटिया? अरे मोरा दैया रे दैया, ई तो कुल उल्टे पुल्टा होइ गए। महतारी कैसन है, धिया कैसन है, हम ना समझ पाइत है। हाँ, महतारी इतनी सुंदर है तो धियो का भी तो सुंदर होए चाही। ई तो नाटी बा डिलियो में और करिया बा। हाँ, हमें तो बिल्कुल अच्छी नहीं लागत ही, कत्थो करत लायक नहीं लागत ही। लेकिन महतारी, महतारी का तो देखते हम फिदा होइ गए, तो हमार सपनवे चूरमूर होइ गए, सपनवे। का बा दामाद भैया, कुछ सोच में पड़ गए का? ए समधिन जी, आपके कैसन लागी हमार बिटिया? अब जेकर आँखे तो तका पसंद होए चाही, हमें तो पसंद है ही। हाँ, बस गुण ढंग कुल आवे के चाही। काहे से हमरे घर में तो खाना पानी बनवैया नाई पाए, गुना ढंग रही तब तो खाना पानी सबके बनाई के दिहे, खवैहे, करिहे धरिहे। बस कुछ काम ना बा हमरे घर में, करे खाए के बाय बस। अब यह चाहित है कि घर के घरेलू लड़की रहे, बढ़िया काम काजू में आगे रहे, बस और का चाही। सकल सूरत तो हमें लइके चाटे के नाई बाय। बस बेटो पसंद होए के चाही, ई ना रहे, दोनों परानिन के साथे रहे के एक दूसरे के, तो ए लोग के तो पसंद होए ही चाही। बाबू रे, काहे वारिया मुँह कइले है? हाँ? पसंद नाई बा का तोका बिटियावा? हाँ हो दामाद भैया, का बा, पसंद नाई बाटी हमार बिटिया? जवन हो तवन साफ मुँह पे कह दियो, अगर पसंद हो तो ठीक है, और नाई पसंद हो तो कौनो बात नाई है। हाँ, जबरदस्ती का रिश्ता हम नाई चाहित कि थोप दिए केहू के ऊपर। अरे सासू अम्मा, काहे नाहीं पसंद ही? के कहत है कि नाहीं पसंद ही? हमें तहार बिटिया बहुत पसंद है, बहुत। हाँ, ऐसे तो हम हेरत रहेन जैसे तहार बिटिया बाटी, एकदम तोहरे जैसन तो ही तहार बिटिया, खूबसूरत, बेमिसाल, कोनो जवाब ही नाहीं है। अरे, ई तो बहुत खुशखबरी के बात है, बिटिया हमार पसंद आइ गई, और का चाही? ये गुठला बहिनी, पसंद आइ गई हो तू। चलो, केहू तो कम से कम पसंद करिस हमें। वैसे समधिन बुरा न माना तो तहारी असली का बिटिया हुए? असली का बिटिया तो नाहीं हुए, लेकिन असली से ज्यादा मानी जानी है। उ का है ना कि छोट के रहीन, जब इनके महतारी एक्सपायर होइ गईन, तो इनके बाबूजी हमसे बियाह करिन, तो इन्हें हम पालन पोसन बड़ा करन। तो कहा नाहीं है कि जन्म दिए वाले से ज्यादा पाले पोसे वालन के लड़कन बच्चन हुआ थे। तो वह जानो, ये हमें महतारी से भी बढ़ के मानत ही, और हम इन्हें अपने बिटिया से बढ़ के मानित है। हाँ। तब तो वह हम जानी कि अगर तोहर असली के बिटिया होतिन तो तोहरे खान होतिन, तो तोहरे जैसन तो बिल्कुल सकल सूरत नाहीं है। तो हम जान गए कि कुछ जरूर कोनो बात है। चलो, कम से कम सुन के बहुत खुशी भा कि यह दुनिया में भी अपना बनाए वाले बहुत लोग हैं। हाँ, बहुत खुशी है समधिन, बहुत खुशी है। वैसे सासू अम्मा, तू बहुत खूबसूरत है। धन्यवाद दामाद बाबू। यह देखो, शर्माए भाग गई हमारी गुठला बहिनी। है समधिन जी, कहे का ना सिर्फ एक महतारी ही, लेकिन उनके तीन तीन महतारी ही, तीन तीन। हाँ, तो बतावा जाए का मांग जात है आपका, दहेज वहेज में का लिया जाई? अरे नाहीं नाहीं दुलहिन, अब दुलहिन कही तोरे लोग के कि समधिन कही, कुछ समझिए नाहीं आवत है। अब अपने जोड़ीदार हो तो समधिन कहते समझ में आवत है, लेकिन भल करो हम दुलहिनिया कहा तोरे लोग, हमरे बहुत लाज लागत है। तो यही से हमें कुछ नाहीं मांग जात है, बस बिटिया सुधरे और का चाही हमें। हमरे घर में ई दहेज वहेज नाहीं चलत है। हाँ, दहेज के खिलाफ है, ना दियाई था ना लियाई था, हमें कुछ नाहीं चाही, जूझा तार बिटिया दे दियो बस और कुछ नाहीं। बहुत अच्छी सोच है आपके, मान जाए पड़ी कि आप जैसन भी ये दुनिया में लोग हैं। बहुत खुशी होला जे दहेज नाहीं लेत है, काहे से ना ये दहेज प्रथा जल्द से जल्द बंद हो जाए, उहे ठीक है। हमरे सब दिए से ना पीछे हटित है, लेकिन लिए से पीछे हटे के चाही मनई का, काहे से ये सब नाहीं ठीक है। दहेज प्रथा, जब दहेज प्रथा चलत रहा तो चलत रहा, अब तो इंसान के बंद कर दे चाही। एकदम दुलहिन तोहरे सबके ख्याल बा हमरे दिमाग में, ऐसे हम आई। अच्छा चली तो है ना, हम पंडित जी से बात करब और दिन ठिकाना धरा के चट मंगनी पट बियाह कई के लेके जाब हम अपने पतुआ का। उ का है ना कि मेरे घर में कहीं ना है कि बनवैया खवैया नाहीं केहू बा, तो इसे हम चाहे तो कि जल्दी से बियाह हो जाए। ठीक है? ठीक बा, ठीक बा, अब बतावा जी फोन कई के। नमस्ते सासू अम्मा। नमस्ते, नमस्ते। तोहरे लोग के का लागत है कि बिटिया हमें पसंद होइ गई? ना, हम काहे हाँ करे हन, ओकरे पीछे हमार कुछ दूसरे मकसद है। बस देखत जा कि अब हम का करीत है, जौन चीज हमें पसंद होइ जात है, तौन चीज हम लइके रहित है। हाँ। ए छोटका बड़का, दोनों जनी, केतना अच्छा परिवार मिल गइन हमरे गुठला बहिनी का। नहीं, हमेशा टेंशन लाग रहत रहा कि का हुई, कैसे हुई, लेकिन जानो कुल होई गए। हाँ, का त नाहीं रहन मझिलकी कि कुल भगवान पे छोड़ दे, सब कुछ ठीक होइ जाई। देख, आखिर गुठला बहिनी पसंद होइ गई। हाँ, अरे कई लोग, दसई लोग तो नहकार नहकार के गए रहिन, 11वाँ लोग नाहीं नहकार पाइन। हाँ, पसंद कई के अपन चला गइन, बस चट मंगनी पट बियाह होइ जाए, और का चाही। हाली से हमरो सब छुट्टी पाई, बहिनी का विदा कई के। परिवार तो हमें बहुत पसंद है। हाँ, हमरे बहिनी के लिए दामाद बाबू कितना अच्छा है, उनके सास बहुत अच्छी है, इन सब। बस जल्दी से मनाई था कि हाली से बियाह होइ जाए बहिनी का। अब हाली हाली शादी का तैयारी करा जाए कि जवने मारे कौनो चीज का ये ना रहा, अपन कुल तैयारी में रहा जाए। और का? हेलो, हाँ दामाद बाबू, हाँ, और का हाल चाल? सब ठीक है सासू अम्मा, बस ये जानो कि मन वन नाहीं लागत है। मन नाहीं लागत है मेरे बिटिया बिना? त नंबरवा तो दिहे रहन अपने बिटिया का, त हमरे मोबाइलिया पे फोन करे हो, हमरे बिटिया वाले करे के रहा। ये सासू अम्मा, रिश्ता सिर्फ बिटियावा से नाहीं, तोहरो सबसे तो लागत है। तो बिटियावा से बतुआए के ठीक बा, लेकिन तोहरो लोग से तो बतुआए के चाही। यही से हम कहे लाओ लगाई अपने सासू अम्मा से बातचीत करी। गलत करेन का सासू अम्मा फोनवा लगाई के? नहीं नहीं दामाद बाबू, बहुत अच्छा करे जौन कह दी हो। हाँ, हाल चाल तो लेही के चाही। अब दामाद नाहीं हाल चाल लेई, सास ससुर नाहीं हाल चाल लेई है तो और के लेई? ए अम्मा, के हुए? ए बिट्टी, दामाद बाबू हुए। अले ले ले बतुआ ले। हेलो दामाद बाबू, अले देखो बिट्टी आई गई, ले बतुआ ले आओ। अरे सासू अम्मा, बतुआ लेबे ना, अभी तो जिंदगी भर तो बतुआ ही का है। हाँ, एक बार बियाह शादी हुए के बाद तो यहीं रहिया, कौनो बात ना है ना। अच्छा, हमें थोड़ा अर्जेंट काम याद आइ गा, हम बाद में लगाई थे, तब बातचीत करी था आराम से। ला अम्मा, ला, ला बतुआ ले। अरे जाओ बेटी, कहत रही हमें अर्जेंट काम याद आइ गा, उसे काट दिन फोनवा। कहत रही बाद में लगाई तो वही लगे स्थिले बोला बतुआब। ऐसन कौन काम याद आइ गए? अम्मा से बतुआत रही तो नाई कमवा याद आए रहा, आ हमें कहीं बतुआए के दिए के तो उन्हें काम याद आइ गए, हैं? हमार नंबर लिए तो हमरे नंबर पर फोन करे के रहा ना, ये अम्मा वाले काहे करत है, नहीं समझ में आवत है। हो सकत सकत रहा होए, कुछ लेनी देनी के बात करत रहे होए, नाते फोन किए होए हमका लगा। चलो का करे के है, अपन बोले बतुआए, वैसे भी सास हुए तो बोलिहैं बतुअइहैं नाहीं। हम इस थोड़ी ना सिर्फ बोलिहैं बतुअइहैं। हाँ, अम्मा के लगे फोन करे होइहैं, कुछ बातचीत रहा होई। हेलो, हाँ दामाद बाबू, हाँ। अरे सासू अम्मा, हमें कुछ बात करे के रहा अर्जेंट में। बताओ का बात रहा, का बात करे के रहा, हाँ? अरे सासू अम्मा, बहुत इंपॉर्टेंट है ये जानो, और फोने पे नाहीं हो सकत है, ई मिलके ही हो सकत है। आओ सासू अम्मा, ये हम बताई था कौने जगह मिले के है, तब वही लगे हम जौन बा हमरे दिल में तौन हम कुल बताई देई। अच्छा ठीक है भाई, हम आई था। कौन बात दिल में है? अई का दामाद बाबू हमें बोलावत है, नाहीं समझ में आवत है। और अम्मा इनके बताइबो नाहीं करिन कि दिन ठिकाना कब धरे के है, कब नाहीं। कहत नहीं जा पंडित जी का देखाई, तब वही लागे बताई, तब से कुछ बताइबो नाहीं करिन। यार हमरे सारी शादी का इंतजाम करा जाता है। अच्छा चली देखी दामाद बाबू आखिर का बलाइन ही हमें। का हुआ दामाद बाबू, का बुलाए हो हमें? ये सासू अम्मा, हई देखो हम साड़ी लेके आई। हाँ, हमरे बेटी खातिर साड़ी लाए हो? वही हम सोची, हम तो घबराई गए एक चट्टी की का बात है, का नाहीं ऐसन बात है, काहे बुलावत है तू हमें? वो मिलके बताइबो, बहुत सही हम घबराई गए रहन। हम नाहीं जाने रहन कि तू हमरे बिटिया खातिर साड़ी लेके आए हो, इतना प्यार करत हो हमरे बिटिया का। ए सासू अम्मा, ई तोहरे बिटिया कत्ती साड़ी नाहीं है, ई तोहरे कत्ती है। हमरे कत्ती? ई का कहत है दामाद बाबू? हमरे कत्ती का करे के साड़ी ले आए हो? बिटिया के बियाह हमरे है, तोहर हुए वाली धर्म पत्नी हुए, तो हमरे कत्ती का करे के साड़ी लाए है तू? अरे सासू अम्मा, अब जिंदगी भर तो उन्हें देही लेही का है, लेकिन हम सोचत रहन कि लाओ एक ठो अपने सासू अम्मा का भी साड़ी दे देई, तो यही से ई तोहरे ऊपर बहुत सुंदर लागत, तो यही से हम खरीद लिहन, नजर में आइ गए। तो ज्यादा नाहीं बा, ई सिर्फ 30,000 का साड़ी बा, बहुत सुंदर लागी तोहरे ऊपर पहिरबू तो। हाँ, ले सासू अम्मा, ले, ले लो, इनकार ना करियो। अरे भैया, ये इतना महंगा जरूरी नाहीं रहा साड़ी लेके। ये का फोकट में पैसा फूक दिया इतना महंगा साड़ी लेके, का जरूरत रहा? हाँ? वो हमरे कत्ती, बिटिया कत्ती लिया होता तो चलो समझ में आवत, हमें का कत्ती का जरूरी रहा 30,000 का साड़ी लिया का? काहे नाहीं जरूरी रहा? का तोहार शौक नाहीं है? हाँ? तू नाहीं पहन सकत हो का साड़ी? ई साड़िया तोरे पर अच्छा नाहीं लागत रहा ना सासू अम्मा, यही से हम तोरे कत्ती साड़ी लेके आई। लियो, इनकार ना करियो, तोरे पर हमार कसम, लियो। अच्छा ठीक है, जब इतना कहते हो हमरे कत्ती लेके आए हैं तो ले लेइत है, लेकिन हमरे बिटिया कत्ती अब की लेके आए कोनो चीज, हमरे कत्ती नाहीं। हाँ, हमार बिटिया धर्म पत्नी हुए वाली ही तहार, हम नाहीं। हाँ, हाँ, सासू अम्मा, लियो, पकड़ लियो। अच्छा ठीक है बाबू ना, हम चलित है। ये इतना महंग के साड़ी दामाद बाबू हमरे कत्ती लेके आइन, कुछ समझ में नाहीं आवत है हमरे। अरे भाई, बहुत ऐसन होत होइहैं जौन अपने सास के मोहात हईन, मानत जानत हईन, तही से ले आए होइहैं। हाँ, कौन बात है, बिटिया तो जिंदगी भर देना लेना है, कहत नाहीं। सही बात है, कौनो बात नाहीं है, जब लाइन इतना प्यार से तो उतने प्यार से पहिर लिया। सासू अम्मा, हमें बिटिया तोहार नाहीं, तू पसंद हयू। और हम तोहरे बिटिया से नाहीं, तुमसे शादी करे चाहित है, तुम्हें आपन बनावे चाहित है। हाँ, काहे से तू हमरे ना जियरो और दिलो दिमाग में बस गई हू। हाँ, बहुत सुंदर है तू सासू अम्मा, बहुत सुंदर। जब से तुम्हें हम देखेन तब से फिदा होइ गएन तोहरे ऊपर। बस अब ख्यालों से तो निकले के नामे नाहीं लेत है तू। ये सब हम सोची त का यस का तुम्हें हम दे देई। अरे अम्मा, कहाँ गए रही हो? अरे बहनी, दामाद बाबू फोन के का बुलाए रहे, हमें कुछ दिए कत्ती। अच्छा, का दीहिनी अम्मा? हमरे कत्ती कुछ भेजिनी का तोरे हाथे? हाँ, का दीहिनी बता? साड़ी दीहिनी। साड़ी? हमरे कत्ती? ला देखी, देखी अम्मा कैसन बा, देखी। अरे, ई त कतना सुंदर साड़ी है। सही में उनका पसंद हमार पसंद यक्का है। इस साड़ी में तो हम बहुत सुंदर लागब। उनका दुल्हनिया बनब तो हम जानवी नाते भेजिनी हमरे कत्ती, बहुत सुंदर है, बहुत। बिट्टी हमार केतना खुश है ई साड़ी पाए के। उनके मर्दू केतना मोहात है हमरे बिट्टी का। भगवान करे बिट्टी खुश रहे। काहे से जब से उनके माई छोड़ के गई, उनके जिम्मेदारी हमरे सभी उठावा गया है। बस उनके खुशी पे केहू के नजर न लगे, ये हम चाहित है। खुश रहे बिट्टी, खुश। अरे बहनी, सड़िया तो भेजिन ही, लेकिन ई तोहरे कत्ती नाई, ई हमरे कत्ती भेजिन ही बहनी, हमरे कत्ती। ई का कहत है अम्मा? ई तोहरे कत्ती भेजिन है? हमें कत्ती नाई भेजिन ही? हमें कुछ समझ में नाई आवा। वह हमहू नाई समझ में आया रहा बहनी। हमहू कहन कि हमें कत्ती का करे के दियत हो। अब बहनी कत्ती दिया, तोहरे सबके नई नवेला बियाह हुए वाला है। अब उन्हें दिए लियो, हमें कौन जरूरी है साड़ी धोती का? तो कहीं नाई नाई, सासू अम्मा, हम तोहरे कत्ती लेके आन, हमार बहुत इच्छा रहा कि हमार सास ई साड़ी पहनी तो बहुत अच्छी लागी, एस वस। तो हम कहन ठीक बा भैया, जब देते हैं इतना प्रेम से तो ले लेत है। इहो कहन कि हम नाई लेब, नाई लेब, तो कहन इनकार ना करो सासू अम्मा, अपने हम खुशी से तुहें देइत है, तब हम लइ लिहन, उहे नाते बला रही ना मैं ये सड़िया दिए कती, वह हम सोची कि का आखिर काहे नाते बलाई है। सही में बहिनी, दामाद बाबू बहुत ही अच्छा है, बहुत अच्छा, जैसे सोचे रहन वैसे पाए में बहुत अच्छा है। सुनत है रे छोटकी, बताओ ले हाल, अपने मेहरारू के नाई अपने सासू का साड़ी धोती दियत हइन, हम समझ नाई पाएन कुछ। उस पल्ले हमरो नाई परत है, सब अपने हुए वाले धर्म पत्नी का दियत है, तो वह सासू अम्मा का दियत हइन, साड़ी धोती पहिरात ओढ़ावत हइन। हाँ, कुछ तो जरूरे बात है। अब बहिनी, तुहे अच्छा लागत है तो तू ले आओ। हाँ, हमें नाई जरूरत है साड़ी धोती का, तू रख लियो ई साड़ी। नहीं, नहीं अम्मा, ऐसन बात नहीं है। जब तुहे प्यार से दीन है, खुशी से अपने, तो तू ही रखो। जब हमें दिए तब हम रखब। हमें लगा कि हम ही के दीनी, लेकिन कौनो बात नहीं है। तू तो उनके सास हो, उन्हों के फर्ज बनत है कि चलो खुशी रहा हुई उन्हें, तो दे दिए हुई है, कौनो बात नहीं है। लियो, लियो अम्मा, ले लो पहिरू ओढ़ी और का। ठीक है बहिनी, सही में तू बहुत अच्छी है। विदा हो जाबो तो तोहार बहुत याद आई हमार बच्ची, बहुत याद आई। कवन मेर के हमार भतार हेरे हैं, हम नाई समझ में आवता। जो हमरे लगे कहियो फोनवा नाई करतिन। हाँ, सोचा रहन हमसे बोलिहैं बतइहैं, रात दिन हमरे लगे फोन करते रहिहैं, लेकिन एको दाई फोन फान हमरे लगे नाई करतिन। अम्मा से हाल चाल ले लिया, वहीं से फोन काट दिया, हमसे नाई बोलिहैं बतइहैं। कवन मेर हैं, कैसन हैं, समझी में नाई आवता। शादी करे चाहतिन हमसे, बात करतिन अम्मा से, कुछ समझ में ना आवत है हमें कुछ। शादी करे चाहतिन हमसे तो बतिया तो हमसे करे के चाहे, फोन फान लगावे चाहे कि नहीं, कहियो नहीं करतिन कहियो। नहीं, मैं तना याद करीला, लेकिन वो हमें कहियो नहीं याद करतिन। यहाँ से फोन लगाइला तो कहियो बिजी हन, ये सन वो सन, ई काम पे हन, ऊ काम पे हन, कहियो हमें नहीं मौका देतिन कि ला बोल बतवाई ले। अबे तक पसंद नहीं होत रहे तो ई हाल रहा, आ जब पसंद हो गया तब ई हाल है। जब हमसे बोलिहैं बतवइहैं नहीं, हमरे एक दूसरे के जानब नहीं, तो कैसे, कैसे एक साथे रहा जाई, कैसे का करा जाई? लेकिन कहियो नहीं कहतिन कि ला अपने फोन लगाई बातचीत कैली, कहियो नहीं। या बिट्टी, बिट्टी, हम काहे रोवत है? हाँ? जब से तोहार महतारी गई, तब से कबो तोहरे आँखी में आंसू हम नाई आवे दिहे रहन। नहीं, हमरे दोनों देवरानी लोग ही हुए लोग आवे दिहिन। कबो तोसे को काम बूत नाई लिया गवा गए। हमेशा सलाखों पे बैठाए के रखा गवा गए। ऐसे काहे बच्ची, काहे तू रोवत है? वाह, काहे? कुछ नहीं भौजी, वह कहते कि कहियो फोन फान नहीं करतिन, कहियो हमें याद नहीं करतिन, कैसे उनके साथ हम जिंदगी गुजारब, जब एक दूसरे के नहीं जानब तब, हाँ? ये तो वाला बोला बतवाया से मने एक दूसरे के जानत समझत है। तो वो हमरे लगे कहियो नहीं फोन करतिन, अम्मा से बोल बतवा लिया, हाल चाल ले लिया और रख दिए, जैसे हमसे कोनो मतलब है नहीं है, जैसे बियाह हमसे नहीं, दूसरे से उस करत है। लगता नहीं कि हमार बियाह हुए वाला है। ये हमार बेटी, ना रोओ, ना रो बेटी, हो सकत है काम काज हुए, हाँ, ई नाते तोसे बोल बतुआ नाई पावत है, और बिना पसंद करे हाँ कह दीन, ऐसन तो है नहीं, पसंद करत हिन तबे तो हाँ करे हइन, हाँ? हो, ऐसे कब कब हुआ तो है, जानो कि इंसान आगे से प्यार करला, लेकिन ओका जता नाई पावत, एहसास नाई देवा पावत, लेकिन मानत महाथिन बेटी, तबे तो देखो, अम्मा से तोहसे बातचीत कई के तोहर हाल चाल लेके धई देत हइन। नाई तोहरे लगा कह पावत होइए, नाई मौका पावत होइए, इतना बड़ा बिजनेस मैन हइन, इतने बड़े घरे तोहर बियाह होत है, तो यही से नाई मौका पावत होइए, जाए दियो। हाँ, जब तू बियाह शादी कई के चली जाबू ना, तो उनके पास मौका ही मौका रही, अपन तोसे बोलिए, बतवइए, अपन ढेर सारे बात करे तोहरे दोनों जने मिलके। हाँ, बहुत लोग होत होइए कि का तो ये शादी पहले नाई बातचीत करब, और शादी हो जाए, लगे इकट्ठे बातचीत करब। हाँ, यही से हो सकत है ना बतुआत हुए, पुराने हालात के हुए। ई कुल नाई दिल पे लेके चाही, जाने, रोए वोए के नाई चाही, हम तेरे साथे है। हाँ, इसे झूठे फालतू में नाई बैठ के रोए के चाही। हाँ, और नीक बेकार जौन होई, ऊंच नीच हमसे तो देखा जाई, काहे तू चिंता करत हियो? हाँ, और ऐसा ना सोचो, अच्छा सोचबो अच्छे होई, बुरा सोचबो बुरे होई। हाँ, ऐसे हमरे सब तोरे आँख में आंसू नाई देख सकी थे। चुप करो, जानू बहिनी, तोहार महतारी नाई रह गई, एकर मतलब ई नाई है कि हमें सब तोहार महतारी नाई होई, जानू, हमें सब तोहरे महतारी से बढ़ के है। और हम सब आज तक देखते आए हैं और आगे तक भी देखब। हाँ, सही कहती भौजी, हम झूठे टेंशन ले लिहन। हाँ, जौन हुआ था तो अच्छे के लिए ही हुआ था, हो सकत है मौका ना पावत होई। ठीक बा, कोनो बात नाई है, जब हमार बियाह शादी हो जाई तो हमें सब इकट्ठे जाके बोला बतवावा जाई। हाँ, हो सकत है उनके घर वाले रोकत होइहैं, और पुराने हालात के होइहैं, या तो फिर सब जने की ना भी बोलो बतवाओ लड़की लड़का, तो हो सकत है कुछ भी हुए हो सकत है। अब बिना पसंद करे तो सही में हाँ नाई कहे होइहैं, पसंद आई तब तो। ठीक है भौजी, बहुत बहुत धन्यवाद भौजी, हमें एहसास देवावे कती। हमहू झूठे बैठ के रुआवत रहन, हाँ, नहीं कहे। हाँ बच्ची, ना रुआओ, हाँ, रोत अच्छी नहीं, ऐसा हंसत अच्छी लागत है तू, ठीक है? ठीक है भौजी, ठीक बा भौजी, जाए हम कपड़ा उपड़ा अपन कुल चौपर तोपर ते ले धई उठाए ले, कुल टेंशन के मारे ऐसे कुल परा बाय, कुछ नहीं करे रहन, लेकिन अब टेंशन फ्री होई हन। हाँ, हमार तो सही दिमाग खोल दिहू, हमहू बहुत रही चिंता लेके बैठी रहन। ठीक बा भौजी, हम जाए था ना। हाँ, हाँ, जाओ बच्ची। चिंता बहिनी सिर्फ तुही का नहीं, चिंता हमरो सताए बा कि आखिर का बात है ऐसन कि बहिनी के लगे फोन नाई करतीन और उनके महतारी के लगे फोन करत हईन। बहिनी कुछ नाई दियत हईन, उनके महतारी के दियत हईन साड़ी लुगा। बताओ ले हाल, ऐसा कहूँ है? मनई अपने धर्म पत्नी के, हुए वाले धर्म पत्नी के दियत लियत है, तो अपने सास के दियत हईन। कुछ समझ में नाई आवत है, हमें समझे के परी, पता लगावे के परी। हम आज तो कैसो बहिनी का समझाए बुझाए दिहन, मेहन के बियाह शादी हो जाए तो हमने कैसे समझाए बुझाए, का करब? आज हमरे तसल्लिया से तो संतुष्ट भई ही, लेकिन मैं खुद तसल्ली हुए के चाही, खुद हम संतुष्ट हुए के चाही कि आखिर ऐसन का बात है कि ऐसन करत हिन। का जौन हम कही तो उ सच है? हमें पता निकारे के परी, निकारे के परी हमें पता। हाँ। हाँ? दामाद बाबू का फोन आवत है। ई का, ये हमरे लगे का करत है? बहिनी के लगे तो करते नहीं, हमरे लगे घूम घूम करत है। देखी का बात है। हेलो, हाँ दामाद बाबू। और का सासू अम्मा, का हाल चाल है? ठीक है? हाँ दामाद बाबू, एकदम सही बात है। अपने बताओ, सब कुशल मंगल है ना? अरे सासू अम्मा, जब से तू हमरे जिंदगी में आई हो, तब से कुछ कुशल मंगल तो है। हम बहुत खुश हैं, जब से तोसे मिला है तब से। हमसे मिला है तब से? ना समझ में आवा कुछ, हाँ? अरे हमार मतलब है कि बड़न के जब से साया पड़ा है हमरे सर पे, तब से हम खुशे तो रहित है। तोहार आशीर्वाद जौन हमें मिला है, हाँ, बहुत खुश हैं हम। सासू अम्मा, हमें कुछ काम रहा तोसे, हमें मिले के रहा, तो चली होती तो बहुत अच्छा रहा। जैसे हम तो आ नहीं सकी था, कहत कि अब दुल्हा तबे आवत है जब विदाई करावे के रहत है, गोड़ी चढ़ के बारात आवत है तबे आवत है, तो ही से अपन चली होती, हमें जरूरी काम रहा यही बगीचवा में। कवन जरूरी काम रहा दामाद बाबू? अगर कोनो ऐसा ना होता ही ऐसा फोन में बताई दिया, हाँ? कुछ बहिनी के देख लेख हो तो हाथे भेजवाए दियो, हाँ? फिर वह सवाल जवाब करेली तो अच्छा नाहीं लागत है सासू अम्मा। चली होती तो बहुत अच्छा रहत। बस हम यह चाहित है कि तू चली आओ। अच्छा ठीक है दामाद बाबू, रिसियाओ ना, हम आइत है, आइत है हम। का बात है ऐसन जौन दामाद बाबू बलावत हैं? ला जाई सुन लिए, नहीं रिसिया उसिया जइहें तो नहीं ठीक आई, जाई था सुन लिया था। आज दूध का दूध और पानी का पानी होइन जाए। आज हमें पता लग जाए कि आखिर का बात है जौन बहिनी के लगे फोन फान नहीं करत हिन और सासू अम्मा के लगे फोन फान करत हिन। सासू अम्मा कुल चीजें दियत लियत हईन। हमें गहराई जाने के परी, ओकरे कती हमें इनके पीछे जाए के परी। का हुआ भैया, का बुलाए हो हमें, हाँ? उ का है ना सासू अम्मा, हमें बहुत इंपॉर्टेंट बात तुम्हें बतावे के रहा। उ का है कि पहले तो हम तुम्हें कती कुछ लाई ही, ओका देख लियो तब बताई वही लागे। का लाए हो हमरे कती देखी? हाय देखो, हम गले के हार लेके आई ही। हाँ, अरे ई तो हमरा बिटिया के ऊपर बहुत सुंदर लागी, बहुत सुंदर। पहिन के एकदम रानी लागी, वो तो हार रानी बहुत अच्छी लागी। हाँ। ई कुल काहे हमें देखावत हो, दामाद बाबू? अपन बियाह में होते तो लेके आते वही लागे, हम देखते, काहे लागे देखावत है? ई नाते देखाइत है कि तोहरे बिटिया के ना, ई तोहार हुए सासू अम्मा, तोहार। हमार हुए? ई पगला उगला तो नहीं गया दामाद बाबू? ई हमरे बिटिया का नहीं, ई कुल हमही का कुल चीज उठा उठाए तू दिया था, हाँ? सब अपने पत्नी का दिया था, तू सास का दिया था, कौन मेर का है तू? उ का है ना सासू अम्मा, हम जौन मेर के हन तौन मेर के तोहरे सामने हन, और ई हार हम तोहे ई नाते देत है काहे कि तू हमें पसंद थी, तोहार बिटिया नहीं। का कहते हो दामाद बाबू? हाँ, हाँ, हमार बिटिया तुम्हें नहीं पसंद आई? हाँ? तब किया पसंद आई तुम्हें? हाँ? किया पसंद है? तू सासू अम्मा, तू हमें बहुत पसंद आयु। हम तोहरे बिना जी नाहीं पाइब। और हम तोहरे बिना रह ना पाइब सासू अम्मा, तू हमें बहुत पसंद आयु, बहुत अच्छी लागल। जब से तुम्हें हम देखे तब से हम फिदा होइ गए हैं, लट्टू होइ गए हैं। ये सब जब आँख बंद करी तो हमरे ख्यालों में, हमरे सपना में, हमरे मन, दिल, दिमाग में, सब में तू बसी हो सासू अम्मा। हम तोसे बहुत प्यार करे लागे हैं, बहुत। काहे वका पसंद करे हो? सिर्फ तोहरी वजह से, सिर्फ तोहरी वजह से सासू अम्मा, सिर्फ तोहरी वजह से। काहे से हम जानत रहन कि हम ना कह दियो तो हम तोसे रिश्ता नाहीं जोड़ पाई। हम तोसे बहुत प्यार करे लागे रहन, वही लागे, वही एक नजर में देखे तोसे प्यार होइ गया रहा। हम तुम्हें पावे चाहत रहन, ई से हम उनके हाँ करन कि उनके थ्रू हम या घर में, और तोहसे बातचीत, तोहसे कांटेक्ट में हम आइ जाब और तू हमें मिल जाबू सासू अम्मा, हम तोहरे बिना जी ना पाइब, मर जाब हम, मर जाब। हाँ, और हम इतना धन वाला है कि तोहे रानी बनाई के रखब, बस तू एक बार हाँ कहि देउ, हाँ कहि देउ बस। हम एक्सेप्ट कइ लियो। तू चाहे जैसन हो, शादीशुदा हो, लड़का वाली हो, मर्द वाली हो, कुछ भी वाली हो, चाहे हम कुल उमेर के तू सुरे मानियो, बस हाँ कहि देउ एक बार, हम तोहरे बिना ना जी पाइब, ना जी पाइब। हाय रे मोरे मैया, ई कहाँ कुल देखी त कहाँ कुल सुनी त। अब हम जानेन कि ई राज है, हमें तो समझ में नहीं आवत रहा, अब हमरे समझ में बिल्कुल अच्छी तरीके से आ गया। हमें अभी गुठला बिटिया के बतावे के परी, छटकी का बतावे के परी, ये दोनों लोग के राज ना सामने लावे के परी, लावे के परी हमें। हाँ, समझ में सब हमरे आई गए। ये उछिन नगाड़ा हमरे बिटिया से नहीं, ये तो ओकरे महतारी से प्यार करत है। ई तो उ नाते हाँ करे रहा कि इनकर महतारी के पाए सकी, बिटिया का नाई। तब तो जानी छिन छिन में फोनवा काहे नाते आवत है इनके लगा, अब बिटिया के लगा नाई आवत है। और देखो, साड़ी धोती अपने मेहरारू के सब दियत है, और यहाँ महतारी के दियत है। अब सब हमरे समझ में आई गया है सब। हमें सब बात बतावे परी गुठला बिटिया से सब। दहिजरू पूता नहीं का, तार हिम्मत कैसे पड़ा जौन हमरा ऊपर नजर डाले के, और हमरे बिटिया का इतना बड़ा धोखा दे के, हाँ? ऐसा तू है करे के रहा तो तू साफ साफ बोल दिए होते ना। और तू कैसा सोच लियो कि हम पति वाली होई के, लड़कन बच्चन वाली होई के, हम तोहरे साथे संबंध बनाई, तोहर पत्नी बनब, तोहर मेहरारू बनब, कैसा तू सोच लियो, आ? घटिया इंसान, का कही, तोहरे जैसन पता नहीं कैसे हम अपने बिटिया के हाथ तोहरे हाथ में दियत रहन। हम तो बारंबार बच गए। तोहरे जैसन इंसान का शकल नहीं देखे चाहित है। निकल जाओ यहाँ से, समझा कि नहीं? निकल जाओ। अच्छा, तो इतना गुस्सा बाटे हमरे रानी, हमरे करेजा के, इतना गुस्सा? अरे, उ तोहार सौतेली बिटिया हुआ है, इतना सौतेली बिटिया कती गुस्सा नाहीं देखावे चाही। हाँ, सगी होती तो ना जाने कितना गुस्सा दिखौती दादा, सौतेली भी कितना गुस्सा दिखावत है। इतना बड़ा ऑफर दिए थे तुम्हें, हम राजरानी बनाए के रखब, इतना सारा जेवर पात कुल दिए थे, तब तू हाँ नाहीं करत हो। मान जा ना हमार रानी, मान जा। अच्छा, मान जाई। तो रुक जा, मान जाई था। ले, कैसे हमरे ऊपर नजर डाले थे, तोर आँख फूटी जाए, तोर आँख गिद्ध नोच के लेके चला जाए। कैसे तो हमरे ऊपर नजर डाले, हरामी कान कहाँ का। भाग यहाँ से, भाग। अच्छा, तू हम्मे मरबू आए? हाँ, मारब तो। तो ठीक है, तू जानत ना कि अभी हम का का कह सकित है। हाँ, बहुत बिटिया बिटिया करे हो ना, सौतेली बिटिया कती इतना जान छिड़कत हो, तब हमार देखो अब हम का करित है। हाँ, ऐसन तोहरे बिटिया का अपने जाल में फंसाइब, ऐसन अपने जाल में फंसाइब ना, फिर रोए रोवाई नाहीं छूटी। दिन दिन ओका हम तरपासब, दिन दिन। और जतने तू प्यार करत हो ना, वतने तू तड़पबू अपने बिटिया कती। हाँ, जो कोखी से ना अपने जन्मे हुई, जो सौतेली हुई के तू इतना प्यार करत हो का। ठीक बात है, अब देखा करो, रोवे के बारी तोहार शुरू होई गए। बिटिया रोई, लेकिन दर्द तुहे होई। हाँ, देख लियो अब। हाँ, जा, देखी तो हमरे होते ते हमरे बिटिया से कैसे बियाह शादी कइ लेबे। हाँ, जब हमरे बिटिया से बियाह सदिया करबे, तब तो हमरे बिटिया के तड़पेबे। देखी तो कैसे तू बियाह शादी करत हयो। हाँ, बहुत नीक ना है जौन अपने बिटिया के हाथ तोरे हाथ में दे दिया बे, बिल्कुल भी नहीं। ऐसा कुत्ता कमीना के हाथ में अपने बिटिया के हाथ बिल्कुल नहीं दिया, बिल्कुल नहीं जिंदगी में। हाँ, देख लिया। ठीक है, हम तुम्हें दिखाई के रहब। असली कहानी तो अब शुरू हुई। अब देखो हम का करीता है। तुम हमरे पैसा, हमरे प्यार, हमरे जेवर पात पे लात मार के गई हो ना, तू खुद ब खुद यही हाथे गोड़े चल के आईबू, हमें गले लगाईबू। देख लिहू। हाँ, तू सास है ना, तू हम अपन जाने मन ना बनाए के छोड़े ना, तो हमरो फिर नाव बदल दिहा। हाँ।